मुँह फूल आवा, गुबड़ा उलाया। सामान कुल धया ही नहीं, तो हमरे बूढ़ा आई है ना, तो कहिहैं इतना इतना। पाए लागी अम्मा। अरे हमार बच्चा, हमार पुतऊ। मेरा पिया घर आया, ओ राम जी, मेरा पिया घर आया, ओ राम जी, मेरा पिया घर आया, ओ राम जी। अरे चिंटुआ के माई, देख हम आइ गएन। अरे हमार चिंटुआ के पप्पा, हम तोहरे राह अगोरत रहेन कब से बैठ के। हाँ नहीं तो। हाय बहिनी, देखत हऊ, चिंटू के बप्पा तो बड़ा लदा फना आवत है। लागत है हमरे ता बहुत ढेर के लावा है सामान उमान खूब। अरे मोटकी, अब एका उतरवउबी कि नाही, ऐसे गरुहात रही? अरे नहीं चिंटू के बप्पा, आइत हैं, आइत हैं। हाँ, बड़ा गरुआए गए रहेन हैं ससुर। टेम्पुआ वाला हियाँ तक लइके नाही आवा, केतना कहेन कि भैया लेहे चल मोहरवा तक, लेकिन कहिस सार के रस्ता खराब बाटे, उबड़ खाबड़ में ना जाए हमार टेम्पू। आवा चिंटू बप्पा, बैठा ही, खटिया बिछाए हैं ना, आवा। अच्छा पहिले ई बताओ कि अम्मा कहाँ गईन? देखाए नाहीं परत यहाँ कहूँ। का जनी, उनका पता तो रहा कि आवत है, पता नहीं कहाँ घर दुआरिया दिए गए हैं। आज के बात थोड़े बाटे, रोज रोज उहे तो करत हिन उहे। नाव लेते अम्मा तहार मुँह फूल आवा, गुबड़ा उलाया सो। जैसे नाव ले लियो, ई नहीं केतना दिन बाद आवा है, ला पानी दाना कुछ पूछी, बस घुर्राइन लागिन तुरंत। अरे चिंटू के बप्पा, भला बे, तू जैसे बात करत है, हम गुस्साइत नाहीं हैं, बताइत हैं कि कहूँ गए होइहैं या कौनो काम रहा हुए। और तोहरे ता इतना आइटम बना के धरे हैं ना कि तू खात खात तार मन भर जाए। एके चिंता तू जिन करा। जा हाथ गोड़ धोई लिया और नहाई लिया, तो लइके आई हम। ला बहिनी, सामान कुल धया ही नहीं, तो हमरे बूढ़ा आई है ना, तो कहिहैं इतना इतना भर भर के आवा बा, काव काव लाए है। जौने चुप्पे से और हम चोरा के धई लिया बा, जौने कुल देखे ना पाए हमरे बूढ़ा। भैया, आप लोग बताओ जाए कमेंट करके कि कहूँ हम ई घरा में आए के गलती तो नाई कई दी है ना? नहीं, नहीं, ऐसे हमें लागत बाय कि देखा मोटकी यक्को रदा दुबरानी नाई बाय, यक्का कौनो चिंता ही नाई रहा जैसे हमारा। अतौ के फोन कइके खाली भेलभेलाए, जब पैसा रुपया मांगे खुआई तौ साड़ी कपड़ा। अरे हमार मुसैया आई गवा, अरे हमार बेटवा, कितना दिन बाद अपने बच्चा के हम देखित हन। भैया, आई गया? अरे अम्मा, कहाँ गई रही हू? कब से तोका अगोरित है ना? पाए लागी अम्मा। अरे हमार बच्चा, हमार पुतऊ, खुश रहा, जहाँ रहा, जिया नीके रहा। बेटवा, तोहिन से घर उजियार बा हमार बच्चा। और अम्मा ठीक है हो? गोड़वा ओड़वा कैसे बा तहार? हाँ पुतऊ ठीक है, ऐसे जिंदगनिया कटत बा और का बताई। बैठ बच्चा, चल कुछ खाए पी ले। मोटकी निकरी रही कि नाई? अरे हाँ अम्मा, यहीं बैठी रही, नहीं बैठी मिली नहीं, गया है पानी वानी लावे। अच्छा हमार बच्चा, बड़ा दुबराई गइस रे मुसैया, खाए वाए के ना मिलत रहा का वहीं तोका? हमार बच्चा एकदम दुबराए के लकड़ी होई गा बाय। देखा, मुँह एकदम झुराई गा बाटे, एकदम चिमिरखाया से होई गा है। अपन ख्याल नहीं रखत रहे भैया। आय, जा, जा हमार बच्चा, एक तो तू आधे जीव के वैसे है, ऊपर से तू अपन ध्यान नहीं रखता तू। अब हम तोहका कहूँ जाए ना दियब देश परदेश। जा, पैसा कौड़ी है नहीं तो। हाँ बेटवा, एकदम आधे जीव के होई गा बाय। अरे अम्मा, तू हमार चिंता फिकिर करब छोड़बू ना तू। ख्याल रखत रहेन अम्मा, लेकिन अब जौन है देश परदेश में, अब अम्मा कहाँ रही? अब हियाँ रहत रहेन तो तू हमें खवावत पियावत रहू, घी आए, माठा आए, दूध दही आए, कुल दियत रहू, अपने हाथे परसत रहू। अब हुआँ जब अम्मा नाय हईन तो हुआँ के परसे वाला बाय? अपने न हाथे तो कुल करे के परे। तो अम्मा चिंता न करा, अब बस आई गए हैं न, अब तोहरे परसा हम खाब, फिर देखा मोटाई जाब फिर हमहूँ। हाँ, बस तुहसे बतकही छटकवाई लियो है बस। चल अच्छा बैठा जा, नहाई धोई ले भैया, किंची जुड़ाई जा। हाँ, नहीं तो उतनी दूर से आवत है। लागत बाय हमार बेटवा जतना कुल लेके आए रहा सामान वामान, सब मोटकी देखा भितरवाई लेहे बाय। यक्को आँखियों नाई देखे के मिला। जरे जाए हमहू के वही टाइम पे काम आइगा। चली गए ना, न गए होते न तबो सही रहा। अब देखा काव काव हमें दियत है, काव अपन अधाई लियत है।